अम्मा, हम कहाँ जाई बताई? हमरा क्या है, हमारी अम्मा मर गई, नाई है, बप्पा हमार कुछ नाई जानत है। क्या जाई अम्मा, हम कहाँ चली जाई बताओ? अम्मा, भगाओ ना घरा से। ना, अब तक तुहैं यह घर में अपने हम कदम नाहीं धरे देब। जब तक जाए के अपने नैहरे से रुपया लइके अइबो नाहीं और गहना लइके अइबो नाहीं, तब तक हम तुहैं यह घर में हले नाहीं देब। और तोहरे लिए हमेशा के लिए दरवाजा बंद। जब तू लइके अइबो तब हम दरवाजा खोलब। बाप रे बाप, एकर भाई दलिद्दर, एकर भौजाई भिखमंगिन, एकर बाप दलिद्दर। हमार घर खोदे रहे, ददाई बियाह कइलियो, बियाह कइलियो, बियाह कइलियो। हम बियाह नाहीं जानत रहन, दहिजरक पुतवा कुछ दे है नाहीं। इतना दलिद्दर है, गिरा है। कहिन ना कि हम गाड़ी देब, हम भैंस देब, हम सीकड़ अंगूठी देब। हमरे छोटके लड़का कहिया सीकड़ देब, कहिन ना। दलिद्दरवा भैंस तक नाहीं देन। है ना, भगवती माई लेकर चली जाए, कान कहाँ बैठा रहे, निर्लज्ज, हरामी कुत्ता। जाओ, जाओ अपने नैहरे जाओ, अपने भाई से कहो, नहीं मोटकी भौजाई से अपना कहो कि हमें दे सोने का सीकड़। तब हम यहाँ घर में तू हले देब, नहीं तो हले नाहीं देब। माने परी अम्मा, बड़ी ढीठ बाटे हो, देखो। हो देख रे अम्मा, हो देख। कहो तो पकड़ के झटवा घर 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 इनका ले जाई, बहरवा पटके धड़ाम से ती। नहीं रे बच्चे, रहे दे, बहरवा कुल गँउवा का मेहरारुआ बैठी हैं। नहीं डोली वहाँ, नहीं डोली भाई को, अब ये छटावा छाटा, छटावा छाटा मार के तुहां लाल कर दे वही लागे। हाँ, अब मुँह फोड़े दे, तेल दे आँखिया मैया, छटावा फूट जाए, आँखिया बह जाए। अम्मा, हम गोड़ धरी थे तोहार, हमें घर से ना निकारो। हमारे नैहर वाला कुछ दे नाहीं पाया, बहुत गरीब बाटे अम्मा। हमें घर से ना निकारो, जवन तू कहबू तवन हम करबे। हाथ जोड़ी थे अम्मा, हमरे साथ ऐसा ना करो, हमार भाई रुपया नाहीं कमाता है, बहुत बीमार रहे। अम्मा, का करी? उ मिर्गहवा तो ओकर भैवा, ओकर मौत ना भई, दहिजरक पुतवा के चला ना गए। उ आ रहा जमाने तब के हाथ गोड़ जोड़ के, अब कह के गए रहा कि अम्मा हो, हम जाइत बात है, हम अंगूठी और सीकड़ दुइ चीज बनवाए के हम देबे अम्मा। तब है आगे अपन बहिन भेजब। और दहिजरक पुतवा की हवा की आई, ओकर भगवती माई नाहीं हवा के लेकर चली जाती, मरी नाहीं जात, चला नाहीं जात, चार के काहे लगी का है? नहीं अम्मा, इनके साथे बहुत सहूलियत भई, बहुत इनके साथे सहूलियत भई। कहो अपने भौजाई के फोन लगा, मोटकी के लगे फोन लगा, मोटकी के तब की देखत रहू कैसन बाटे आवत रहा। लगा अपने भौजाई के लगे फोन लगा, लगा मोटकी के लगे लगा, भौजाई के लगे, हथिया के लगे लगा, लगा ओकर हम जबान अंदर कर देब। अगर जब होती हमारे गाँव में होती मैं ना, तो मार के मना हम कथरी बना दे, कथरी। का बात, तोकर भौजाई मरी गई, नहीं फोन उठावत है का? अम्मा, नाहीं उठावत ही फोनवा हमार भौजी। कहूँ होइहैं बिजी होइहैं, नाहीं फ्री होइहैं। अरे अम्मा! अरे अम्मा, फूट गया हमारा मुड़ा, अरे दादा! अरे हमारी अम्मा! का अम्मा, तो मारी ना लताड़ मुखा घिरा घिरा बे मारी, जवन 20 गाँव चिल्लात ही, गाँव भर के सुनावत ही। रुक जा बच्चे, रुक जा, हो सकत है पैसवा देवरिया निकल जावे। ओहो, ले तो और कचुआए हैं, सतियारे होइहैं, बनाई खाई ली होइहैं, बैठी होइहैं, बहिरो तो कहूँ जाए के नाई है। मार फोन है फोन, मार फोन है फोन, जीव कच्चा करे बाटी। अरे के हुआ जीजी, मार फोन है फोन कचुआए है, वह दहिजरक पूत तो नाई हुए, जवन रॉन्ग नंबर से करत रहा। नाही हमार बहिनी, हमरे छोटकी बहिनी हुए, नंदी हमरे। इतना फोन करत ही, इतना फोन करत ही कि जीव कचाई गए बाटे। हाँ, नहीं कहे, हमार तो मना कहता कि हम फोन वाना तूर तार के बहाई दी कि तो उनका नंबर अवे ब्लॉक कइ दी। जाती नाई रही, कहा हम नाई जाब, हम नाई जाब अपने ससुरे, हम नाई जाबे, हम नाई जाबे। हे हमार बहिनी, सोहरा करम कइ के तब उन्हें विदा कइ पाएन बाटे। जब से गई हैं, तब से नरक कइ हैं। अपने भैया के लगे इतना फोन करत ही, हमरे लगे इनका इतना फोन करत ही, हमार तो जीव कचाई गया है। आओ इन्हें लिया ले चलो, आओ इन्हें लिया ले चलो, आओ इन्हें लिया ले चलो। ये खाना बनाए खाए नाई पावत ही बाटी। बुढ़िया नीक है, उनका नंदिया नीक है। जानी अरे बिया है कि तनी जाए बेजा होई जात है तो बोलत है बुढ़िया, लेकिन नाही, ये तो झूठो मरी जाती हैं। इतना नीक घर पाए ही, मलकिन हैं अपना, जौन कहत उठा के दई दिया तब नहीं क्यों पाई। अब बूढ़ा ये नहीं मलकिन बनाए हैं, लेकिन तब नाई कई खाए पावती हैं, दखिनहा ये नाई कई खाए पावती हैं। लेकिन फिर भी जिज्जी, फोनवा करत ही बहिनी जी, तो उठाई लो फोनवा। का उठाई ली बहिनी, जैसे उठाई लो फोनवा, दुनिया के पवारा करे लागत ही। हाँ, आज कम से कम 15 दिन से कहत ही हैं, भैया का भेजबू, भैया का भेजबू, भैया के भेज दियो, भैया के भेज दियो, नहीं तो हम माहुर खाई लेब, हम जहर खाई लेब, हम मर जाब। हम कहन बहिनी हो, अपने घरे हऊ, करो खाओ, अब नाई घरे अपने मर जाओ, हमसे मतलब नाई बाटे। हम बेच थवाई दिहन बाटे, अब हमार कौनो जिम्मेदारी नाई बाटे। बेचे घोड़ के केहू साथी नाई हो, दखिनहा हो। ले आई, पता लागे उनके बुढ़िया बुढ़वा कौनो आरोप लगावे, तब वो चली हम सही गही। अरे फिर भी जिज्जी ऐसा नाई करे के चाही, मने तो करे खाए चाही नीके से अपने घरे। लगा फोन, लगा अपने भौजाई को लगा, लगा, जब तक आज फोन उठाए नाई ले हैं, और जब तक वह सिकड़ अंगूठी और कैश रुपया लायक दे नाई दे हैं, तब तक हम तोका जिए ना देब। ऐसन मौत मारब हम तोका, ऐसन मौत मारब ना कि तै ना मरही में रहबे ना तो जेही में रहबे। दलिद्दर घर का, आंटत बांटत नाई है करे भतार काटी के बिटिया के। अम्मा, चाहे तू हमें मार डाला, चाहे तू हमें जिंदा रखो अम्मा। भौजी हमार फोन ना उठावत है। अरे हमार भौजी फोनवा उठाई लिया। आई जीजी, कब से नाई बाजत है, उठाई लियो। पता नाई कान कौन बात हुआ, झगड़ा लड़ाई न भई हुआ। का बोला था ना, कहूँ फंसी हुए, नाई कोनो बात होई गई हो, नहीं तर तबीयत खराब हुए। उठाई लियो जीजी है, उठाई लियो। अब बहिनी कहती हो तो उठाई ली थे, जैसे उठाई तैसे कही है कि आओ हमें ले आए चलो, नहीं तो हम मर जाबे। हम कहन कहिया कि चाहे मरो चाहे जियो बच्ची, अपने घरे रहो, हम यहाँ लाई कर राखी ना पाइब, अपने मूड़े पर हम कोदव नहीं धरवाए पाइब। जब तक इनके माई रही, हमार बूढ़ा कहे नहीं चाही, मरत मरत कहे कि हमार दवैया कराई दियो, ऑपरेशनवा कराई दियो, हमरे का बत है, पथरिया निकरवाई दियो हमरे पेटवा में का, मरत मरत कहे। तब हम इनके झिनकू के बप्पा के समझायन बैठ के, हम कहन को हो, इनका तू ऑपरेशनवा कराई दिया बबी, ये मरी जइहैं तो पता लागी रुपयो डाँड़ होई जाई, बचबो नाई करिहैं, खेतवो गिरव धरबो। तो जाओ तुहीं धरो। आखिर में हियाँ हमार बहिनी सालो भर नाई बीता, वही बिस्तर पड़ी रहैं, वही बिस्तर पड़ी रहैं, आखिर मरी गई। कम से कम धाना तो बची गए, और नाई पता लागत उनके हम लगाए दिए तो मरी जाती तो कुल हमार चला जात। वही मरी तो ये एक जनी भूज खाई लिही, हमें भूज खाई लिही, कई खाई नाई पावत ही। हमरे तीन तीन ठो बहिन बाटी अपने घरे, जमा रजवाड़ा घरे हई बहिनी, राज रजती हई। और वह हमार बहिनिया कराई दी से कई बियाहवा अपने नंदिया के पटीदरिया महिया। हमार बहिनिया कुछ नाई कह पावत है। और बुढ़िया कहे के नाई चाही, चली जाओ तो जीव जीव आतर मानत है, नंदिया भी कई मानत है। चाय पानी अपना ही बनाई लिया है बूढ़ा, नंदिया है दाल चाउर चढ़ाई दी, सब्जी छौंक दिया, खाली नहाए कहीं है रोटी बनाई है, तब हम इनके मने नाई भावत। अब यहाँ लामा लामा खर खाए हैं, तब वहाँ रह पई हैं, झोंटा खोल के पूरा सिमान भर टहरे हैं, सातों पुरवा नापे हैं, तो वहाँ नाई रह पई हैं। दखिनहा हो कि रही नहीं, वहाँ घर ही में रहे का है, टीवी रे, सीडी रे, लाइट रे, बिजली रे, बत्ती रे, कुल है घर में। हाँ, बस जान लियो कि हमार बहिनी कहे के नाई चाही, हियाँ से हुआँ तक के घर बना है वन के। हाँ, ये ना काव करे कहे, झाड़ू पोछा मन कहे मार दिया, ना मन कहे ना मारे, खाना पानी मन कहे बनाई दिया, ना मन कहे ना बनावे। नंदिया कुल भीड़ी रहती है बहिनी। हाँ बहिनी, काव कही तुमसे, हम कुल कमियावा हमर ही नंदिया में बाटे। हाँ जानियो। हे हमार जिज्जी, कहन नहीं चाही लेकिन कहे के परत है, अगर बूढ़ा का जो ऑपरेशनवा होई जात ना तो मरती ना अबली ठीक रहती, लेकिन हमारी जिज्जी तू ऑपरेशनवा करवावे नाई दिहो, झिनको के बापा कहीं आई करेजवा खाई लिहो हमारी जिज्जी तू। ए भतरा काटो, पकड़ के कलूटा ऐंठ देबा, मरी जाबा वही लागे जाने। नहीं हमरे दुआरे पर से भाग के गई तू, नहीं भाग के गई, वही लीपत बाटी तू। हाँ जीजी, काव कही हुआ वाली हाल ही है कि खर कहो पड़ोसिया ना बसाओ, जाने तो खर कह दी थे तो पड़ोसिया ना बसी। हाँ बहिनी बताओ, काव बच्ची मारे ही जीव कचवाए बाटियो तू, बताओ का भाई? हेलो भौजी। हाँ बच्ची बोलो। अरे ये जात रहन मास्टराइन के ती चूल्हा परत रहा, सोचन लाओ चली जाई, तहार फोन बाजत रहा, बाजत रहा, काव कही वहाँ जाई कि ना जाई, ये हुए कि कितो बतवाई ले, कितो उनके चली जाई। हाँ, नहीं के ना जाए रहा बहिनी, तो बिहान हमरे चार ठे लड़के बच्चे हैं, हमरे लड़कन के बियाहे गौने में के आई? केउ देखाई परी मार फोन में फोन, फोन में फोन पे ले हो, बताओ। भौजी, हम भैया से कह दियो कि सिकड़िया अंगूठिया दे दिया, नहीं तो हम घर से निकाल दी जावे। हमार बूढ़ा हमें बहुत मारत बाटिन वही करती। बहिनी हो, उहे वाली हाल है, जवन कहियो तवन तुहे देत चली गईन। ठीक बाटे, अब तोहर भैया कहूँ बिकी जाए बहिनी, कि कहूँ चला जाए, डाका पड़ जाए, जानत हो रुपया पैसा नाई बाटे। अब भौजी हम का करी बताओ, हमार भौजी, हमरे बूढ़ा हमें मारत बाटी, गरियावती, गरम नाई राय दिया है। भौजी भैया से कह दियो जौन गन्ना बेचे वही रुपया निकाल के दे दिया। हमरे बूढ़ा हमार बहुत सासत करत बाटी, नाई तो हम जहरवा खाई लिया भौजी, नाई हमें भैया के पठाई दिया, हमें ले बच्ची, चाहे जहर खाइ ल्यो, चाहे माहुर खाइ ल्यो, हम का करी? बेचे गोड़ के केउ साथी वाथी नाई हो, जानिउ कि नाई? तबो तोहार भैया बहुत करत बाटे, जेतना रुपया कहू ओतना रुपया पैसा दीन। जवन कहत रहन बच्ची बियाह वह ना करो, वह ना करो बियाह, तब तो नाई माने रहू, प्यार मोहब्बत कइ लिहे रहू। वो कहाँ गए नंदोई? वही नाई कुछ बोलत है अपने अम्मा कहिया? वही नाई बोलत है, कहत है हमसे कौनो मतलब नाई है तोसे। अम्मा जाने तू जाना, हम नाई जानित बाटे। अरे तो फोन पता नाई किहे रहिउ? करे रहन, हमार फोन अब नाई उठौते। दिल्ली में एक ठो मेहरारू रखे, वही से बातचीत करत है। बूढ़ा हमार यहाँ दुर्दशा करे ही भगावत बाटे। भौजी भैया के पठाई दो, या तो हमें लिया लई चले, नाई तो हम जहरवा खाई लिया, मर जाब, अपन जिंदगिया खत्म कर लिया भौजी। अच्छा ठीक है बहिनी, अब का बताई, तोहार भैया है नहीं, तोरे भैया से बातचीत कइ लिया। तो यार पंचमियो ने रात है, 10-15 दिन कैसो काटो, तब सुखे भैया के भेज दिया, अब चली आयो। मन कही जायो, मन कही ना जायो। बच्ची, हमहू बहुत तुहें समझायन, बहुत तुहें समझायन कि अमीर है, वनन जबर है, बियाह गमन ना करो ओकरे हियाँ। ठीक है, हमें बहुत पहले बताए रही हमरे बहिनी जी, ठीक कि लड़कवा तो ठीक है, लेकिन ओकर महतरिया, ओकर बहिनिया ठीक नाई है। लेकिन तुहू चरचराई गई रहिउ, हमें दादा पच्छु वाला खेत बेच के तो बियाह करे के पड़ गए रहा, तबो हम कई ढारन नहा। जानिउ जवन कहू तवन दिहन, अंगूठी दिहन, अलमारी तुहें दिहन, डबल बेड दिहन नहा, काव नाई दिहन नहा। बच्ची तुहू मारिउ हमें भूजिउ है, कम नाई भूजिउ, अपने मुड़वा के भारवा हम उतार दिहन तो छुट्टी पायन, लेकिन नाई कहा कि हो भाई तब फगुई पंचमी भले ले आए लाई 2-4 दिन का खरती, ओकरे बाद तो हमरे बस की बात ही नाई है। अच्छा ठीक है बच्ची, रखो। अरे कहाँ जाती है ललका? हे जीजी, तोहरे लगही आवत रहन। और कहा हाल चाल, कैसे आज उपराई पड़ गई हमरे टोला? हे जीजी, गए रहन हुए ठेका धान बैठावे के लिए, कहे के लिए, तो हमार जीजी इतना पानी भरी गए मुर्दहिया में, इतना पानी भरी गए कि पूरा एका राप होई गए, लागत है गंगा जी बह के चली आई हैं, पूरा जला मैल है। तब वही गए रहन मना करे कि रहाई दो, अब का बैठाई, कम से कम 15 दिन बैठावे लायक नाई होई, छोट छोट बिया है हमार जीजी, तो वह मना करे गए रहन, तो मना करे आयन। और नैहरे वैहरे नाई जाए का है? ए जीजी, काव जाई नैहरे, अब के हमार दोनों नंदिया आई नाई पई हैं। जब वो आवत रही तो हमहू अपन दोपहरिया वाले चली जात रहन पंचमिया महिया, लेकिन अब की बड़ी जनी तो बम्बई हैं और छोटी जनी नाई आवे पई हैं, उनहू के सब नात बात आवत हैं। तो हमार जीजी हंसी खुशी अपने सब घरे रहे, का करे आई हैं। और तोहरे जीजी, अरे मैं बच्ची नाई आई है छोटी जनी। काव कही बहिनी, नाई कुछ कहे चाही, लेकिन कहे पड़त है, हमरे पड़ोस ना बतवाए बतवाए केहू से ती, है नहीं कहे। छोटी जनी आवे कहती हैं, ठीक है, फोन करे रही। जाओ हमारे जीजी, कब्बो हमरे मुँह से सुनेउ, कब्बो हमरे मुँह से सुनेउ, तब तू कहो कि ललका हो कौनो बात हम तुसे बतवाई देत रहन, तब तू जाके हमरे पड़ोसवा भरे में बांटत रहो। हमार जीजी, हमार ई कुले आदत नहीं है कि हम ऐसन करी कि इनके घर के बात उनके घरे, उनके घर के बात उनके घरे। अरे एका कुल की हमार जीजी, हमें काव मिले के बाटे, बताओ ई। हाँ तब और का बहिनी, उ तो है, कुछ नाई मिले के रहा था, लेकिन बाजी मेहरारुअन के कौनो बात हजम नाई हुआ था। हमार बहिनी तसला भर खाई ले हैं, वो हजम होई जाई, दुई ठे बात ही रही तो नाई हजम हुआ बाटे। जानियो, ऐसे काल निहोरे का दुल्हन, ठीक है, जानो, काका में बिया मांगे रही धान बैठावे कहिया, तो काका कहिन कि देखो भाई, हमार पट्टीदार मांगे है, अब वो ना लिया है तो तू काट ले जायो, और ले हैं तो भाई हम कैसे वन्हे छोड़ के तुम्हें देई। यही खातिर निहोरे का मेहरारू आई हैं। हमार बहिनी कहे के नाई चाही, पानी पी पी के दुआरवा बैठ के गरियाई। बस जानो दादा, छोटकी काकी सुनती रही, बड़की तिवराइन छोटकी काकी वही गन्नवा में घास काटती रही, वही सुन ली, वही जाए कह दी काका से। अरे हमार बहिनी कलिया जवन लठिया भद्दर मार भा है कि का बताई। अरे झिनकू क अम्मा, कहती तो बच्ची हियाँ चला जाइत। बिना मतलब के जब बात करत हो ना तो पता नहीं काहे हमार देह पर सुलगत बाटे। बच्ची हियाँ चला जाबो, बच्ची हियाँ चला जाबो। तू चरचरान हो बच्ची हियाँ जाए बिना नहीं। उनके घरे वैसे झगड़ा लड़ाई होत बाटे। चला जइहैं लियाए लइहैं, लियाए लाओ बस उन्हन लई ना जाए। तो तू यहीं बैठ के सेव अंडा। अरे यार, वो फोन के रही, रोवत ही, ओकर बुढ़िया बहुत परेशान किया ओका, जानो, और चला जाई, परेशान ना करो, मैं रोको को ना। चुप्पे मारी कहिया, चला जाओ गौरा चौक के अस्पताल से दवाई ले लो, हमरे अम्मा का दया हो, जानो कि नहीं? मन के का बोलत है, साठ का पकड़े उठ बैठ नहीं पावत बाटी। हमरे अम्मा हियाँ जात की नहीं, तोहर करिया फाटत है, तोहर दुनिया मार निकलत है। और वहाँ बहिनी जाबो लियाए लावे नहीं, नहीं बैठ भौरी लगावे छाती पे बैठ के तोहरे। बहिनी जइहैं लियाए लइहैं। बप्पा के हमरे बवासीर पकड़े है, ओका के नहीं लेके जाई दवाई दवाई। अरे यार, अबे गिने आयुर्वेदिक दवाई बनावत है, उन्हीं से कहेन ना दवइया बनाई दियो, तो उनके दवइये नहीं भी बनत है, कहत हैं घाम घाम वाम होई, झुरवाई तब बनाई, ये बरसतों में कहाँ बनाई दी? तो चला जाओ गौरा अस्पताल से दवाई ले लो, हमरे अम्मा के लइ जाके दे, जानो कि नाहीं, वो उठ बैठ नाहीं पावती, कहे नाहीं चाही ललका, हमरे दुआरे तक के पानी भरा बाटे, जानो, आओ, खाहू के नाहीं रहा, दुई बोरा चाउर से मिल गया, उसे कहन लइ जाओ, दे आओ लदाई कहिया, लइ जाओ, दे आओ लदाई कहिया। अब ये का बोलत है, मरद है, धसत है, इनके ऐसा नाहीं गारी मुँह से निकरत है, जानो, ऐसा नाहीं इनके किराया भरा आटत है कि लइके चला जाए, ऐसा हाल चाल ले आई, अब ना हुए तो अम्मा के लियाए लावे। पहिले रहा हमार बहिनी बूढ़ा, जनते रहू कौन मियर रही, तो यही नाते अम्मा के नाहीं लइके आवत रहनो तना। हमार भौजाई जौन बाटे छोटकी बहुत हरामी ना है, जानो, तो हम कहेन ना कि अम्मा के लियाए लेबो, अपन यही साल 6 महीना परी रही हैं। तो ये मिर्गी हो, इनके सुनाई नहीं पड़त है कि चला जाए लियाए लावे। ये आज जा बिहान जब वहाँ बहिनी के लावे खातिर पहुँचाए जाई, बहिनी के ले आई, बहिनी के कान कौन विपत पर है, मरी नाहीं वराती नाहीं। हमार तो जीव का खइहा से बाटे कि हाँ, सुख से एक रोटी खाए ली, दोनों टाइम फोन, दोनों टाइम फोन। अरे यार, जब से अब के हम बम्बई से आए ना, 3 दिन होइ गए, तो 30 करम हमार कइ देउ, 1 मिनट नाहीं घरे बैठे देती हो, 1 मिनट नाहीं। अभी तोहरे भाई के लिए सारे कहिया वो का हम विकलांग पेंशन और का इनका कागज, दुनिया की नौटंकी कुल करत घूमित है। पैसा कौड़ी अच्छा खासा खर्च कइ दिहन, अभी काम नाहीं भे, अभी दौड़ते है, सरकारी काम ऐसे होत है। हमरे जान लियो कि बहुत गुस्सा लागो, अब दौड़ाओ ना, हमें सुकून से बैठे दियो, बच्ची यहाँ जाए दियो। हाँ, तो तुहू सुन लियो, हमरे अम्मा के नाई जाबो लावे, तो हम तुहे नाई जाए देब, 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 तो हमार लहास गिर जाए, जानो। अब आई गई तो तू ले आयो जबरदस्ती जाए के चोरी लुका, तो जवन अंठान ठानब कि काव बताई हम, सुख से अनाज न तुहे खाए देब, ना वन्हे खाए देब। देखत हो ललका, हैं? बहिन रोवत ही, रोए रोए फोन करत ही, घरा भर लागत मिलके ओका मारी ना। ओकर एक ठो नंद है, बहुत हरामी नहीं, और वो मोटी मोटी है, काम धाम कुछ नहीं करत, कुल यही से करावत ही, तनी तनी बातें उठा के थरिया फेंकत ही। बड़े जने अब काव कही हम भाई, अब देख लियो तोहरे पारिवारिक मैटर हुआ, अपन सॉल्व कइ लियो। अपने बहिनिया गाय बड़ा दर्द है, बड़ा दर्द है। जब हमार बहिनिया के बुढ़िया परेशान करती रही, मार मार भगावती रही, हमरे नैहरवा में हमार भौजैया नाई रह जात रही, तब जब हम तुसे कहेन ना कि जाओ लियाए लाओ यही, तब तार माई काव कहे रही कि रे का करे लियाए ले, वैसे रहे ना दिया तो अपन गुजर बसर वही ले अइबो तो फिर उन्हें नाई ले जाई है। तो जब हमरे बहिनिया आज मर जाए चाहे जिंदा रात के साथी रहते हो, तो हम तोरो बहिनी के साथे ऐसे करब। जानो नाई लावे देब हम यहाँ, और ले अइबो तो हम घर छोड़ के चली जाब। हाँ। तो तोहरे बहिनी के चक्कर चलत रहा, सरेआम पकड़ गई रही, फोटो वोटो पकड़ गया रहा व्हाट्सएप पर, तब वो नहीं रखत रहा, झगड़ा करत रहा, जानो। तब मजबूरी ना छोड़े के पड़ा कैसो कि कुछ दिन राखो, नहीं पठाई दी तो आना ही नहीं आई। हमरे बहिनी में ऐसन कोनो बात नहीं, हमरे बहिन के खाली घरेलू झगड़ा है, कुल तबाह की है, खाली दहेज नहीं दे के एक नाते जानो। सुनो, हमरे बहिनिया के चाहे चक्कर चलत रहा, चाहे मक्कर चलत रहा, चाहे केहू के साथे पकड़ गई रही, हमार बहनोइवा कुल सूर्यमन कइ लिहिस, जानो, और राख लिस आज रानी बनी हमार बहिनिया। और तहार बहिनिया बहुत सीता सती सावित्री रही, तब काहे छिया थुआ हुआ था, काहे गन्हान जाती घर का खाए नाई पावती बाटे, बताओ। ई नंदियो कहत मारत है, बुढ़ियो मारत है। अरे हम तो कहित बाटे ये मारत होइहैं सबका, मरे हैं तबाह किहे होइहैं, जो मेरे इनका चाल स्वभाव है। ए अम्मा, अम्मा, बुआ माहुर खाए लीन बाटे। अरे बाप रे बाप, गजब न भाई। अरे भैंसिया जौन चाहत रही तौन कराई ढारिस, यही कई टूट सराप लाग गए हमरे बहिनी कहिया। अब हमार बहिनी चली गई, कहाँ पाइब ददई। अरे बाप रे, जाओ भैंसियो, तोहरो बहिनी कैसे होइ जाए। अब देखा ये, देखा इनका टूट सराप, अब हम रोई के उन्हें पकड़ के कूटी। हे हमार जिज्जी हे, कुछ बोलो ना हमार जिज्जी, जाए दियो, जाए दियो, दुख के घड़ी बाटे, दिमाग काव कइ गए होई। अरे भैया कलुआ, दौड़ दौड़ देख सुखवा कहाँ, तनी बोला के ला, मोटरसाइकिलिया लेके आवे, चली भाग के देखी का भाई। अरे हमारे बहिनी हो। अरे हमारे बहिनी हो। हम नाई जाने रहन रे ददई कि तू छोड़ी के चली जाबो। हे हमार जिज्जी, रोओ ना, रो ना जिज्जी, तबीयत खराब होइ जाई। जौन उनके किस्मतिया में लिखा रहा, तौन वो की काव काहे बौरहा कहिया, ऐसा नाई करे के चाही वरना। बताओ ले हाल। अरे हमार बहिनी कौनो धोखा रहा जो बहिनी के भागी के यहाँ चली आउते। का करे अपन जियरा गवायु रे बहिनी। अरे हमार बहिनी। का कहे भैया बहिनी बाबू लोग, केउ कहे वाला नाई है। जब तक बहिनी जीवमान रही, फोनवा करत करत मरी गई। कि भौजी भैया के पठाई दियो, नाई तो हमें कुल मार डरिहैं। तब तक के भैंसियो जाए नाई दीही। आज बहिनी चली गई, तब आज बहिनी खरतिया रोवत हैं। झिनकू बप्पा, फोनवा लगाओ, देखो कहाँ लइके गइन बाटे। अब काव लगाई फोन, अब काव लगाई? होई गई ना तसल्ली तोहरे जियरा का? अब काव फोन लगाई? आय, अब चली थे देखी थे, देखी क्रिया करम काव, उकाई फुकाई काव, सब काव हम लगाई। हेलो। हाँ, बताओ। अरे, बतावे त ई बाटे, तहार बहिन नहीं जिला अस्पताल में भर्ती बाटे। अब 20,000 रुपया लइके चला अपने बहिन का देखे जाओ। जानो, का बात है, नलकी वलकी लाग है, और उम्मीद नहीं है कि बची गई है। सुनो झिनकू बप्पा, सुनो हमार बात सुनो। जाए कहूँ नाई है तुम्हें, जाए के नाई है, जाने कि नाई, हमरे पैसा कौड़ी नाई है। अब्बे उठाई डंडा, काट के तुम्हें दियब धाय। बहुत होइ गया तोहार। अभी तक बताओ मैंने, अब हम तो सोचत रहन कौनो बात नहीं, मुलाकातें नहीं हो, जिंदी है तो तू कहती हो अबहीं ना जाओ। आय, तोहार दिमाग खराब होइ गया बहुत ज्यादा। एकरे माने तू नाई मनबो, अपने मन के जाबो। हम एक्को रुपया नाई देब, जाने के नाई, तू चला जाओ। कोई भतार काटो बिटिया रुपया मांगे है, तू रुपया लेके जाबो? नाई लेके जाई देब हम रुपया पैसा, जाने के नाई। उनका धन हुआ, उनका अमानत हुआ, चाहे मरे चाहे जिए, जानो, जिए है तो जिए, मरिए तो मारे नहीं हवे। जानो, तो हम जाए नाई देब, समझो कि नहीं? हे झिनकू बप्पा हे, अरे नाई लौटो बही तू। जाओ खाली हाथ जाओ, देखी तो तू का करत हो जाई कहिया। अरे अम्मा, जौन रुपया धरे रहे, देखो आइयो है। अरे बाप रे, ओ देखो, लई गए दहिजरक पुतवा, लई गए, लई गए, कर चिराड़ी रोपी जाए, कर खटिया निकले, लई गए भैया। धरे रहन अम्मा का ऑपरेशन करावे खरती, लई गए दलिद्दरवा। कहे नाई चाही ललका, एका अपने बहिनिया का, भाईवा का कान केतना मोहब्बत है, कान केतना मोहब्बत है, लइके चाहे तो सती होई जाए। अच्छा दीदी, चुपाई मारो, चुपाई मारो, जौन हुआ था तौन हुए दियो, बेचारा वो बची जाए, बहुत बड़ी बात है। इस औरत की सास तुम ही हो? हाँ साहब, हम ही हुए, हमार पतोह हुए। अच्छा, तो तुम लोग इसको इतना प्रताड़ित की, इतना प्रताड़ित की कि ये जहर खाने मजबूर हो गई। अच्छा, ये खाई थी कि तुम लोग खिलाई थी किसी चीज में जहर? साहब, अब का बताए, हमें बिल्कुल नहीं पता रहा साहब कि ऐसन कुछ है, कई डरे है। इतना नीक से हमार बच्चा करत खाती रही। अच्छा, बहुत बढ़िया से कर खा रही थी तभी जहर खाई है, हैं? बहुत बढ़िया कर खा रही थी। सब ऐसे बोलते हैं बाद में। थाने चलो, चार चार डंडे पड़ेंगे, बस समझ में आ जाएगा। और पीसो की चक्की, कम से कम 20-20 साल की जेल होनी है। इसे जगाओ, बयान लेना, जगाओ। एक बार ये बयान दे दे, बस बताता हूँ तुम लोगों को। भाभी, हे भाभी। अरे अम्मा, अब का होई? भौजी तो अब कहबे करी। हम यही अम्मा कहे माई कहे बाज गए अपने घरे हुए तो नीक रहा। ए दुल्हन, दुल्हन। तुम लोग यहाँ टसुए बहा रहे हो, लड़का फरार कर दी, लड़का गायब है, हम घर पर गए थे और तुम लोग यहाँ हो। खैर, तुम लोग चलो, लड़का कहाँ जाएगा भाग के, वो तो आएगा ही। साहब, लड़का को पेपर चलत रहा, वह नाई रहे घरे। हमार लड़का का बहुत सूर्यमन है, बहुत सीधा है हमार लड़का। हमारा लड़का कुछ नहीं दोष है वहाँ। ए दुल्हन। हाँ अम्मा, बोलो। बच्चा हमार, और हमार बच्चा, उठो हमार बच्चा। भौजी, तोरे हाथ में हमारे सबके जिंदगी है, चाहे मार डालो, चाहे जिया लियो। हाँ साहब, बोला जाए। ये बताओ, तुम्हें कौन कौन परेशान करता था घर में, ऐसा जो तुम्हें करना पड़ा, जहर खाना पड़ा? किसके वजह से खाई हो? कौन कौन परेशान कर रहा था, बताओ। नाही साहब, केहू हमें परेशान नाही करत रहा। हमारे परिवारों नाही परेशान करत रहे, हमार नंद जो सास परेशान करत रही। साहब, हम जान ही नाही पाएन ना। आए रहा हमरे परिवार लेके आए रहे, का बोलते, घोर के पिए वाला, हम जान नाही पाएन, हम दूसर का फाँक लिहन, घोर के पी लिहन। तब हम ऐसन हो गए साहब, हमारे गलती रही, केहू हमारे में कौनो दोषीदार केहू नाही है, केहू नाही पता रहा। देखो, मैं समझ रहा हूँ कि तुम झूठ बोल रही हो, उन लोगों को बचा रही हो, ठीक है? बचाओ मत, वरना फिर कल को ये लोग तुम्हारे साथ यही करेंगे। बस एक बार तुम बयान दे दो, हम तुम्हारे साथ खड़े हैं, ये सब जाएंगी जेल और सुधर जाएंगी फिर। साहब, जौन सही रहा तौन बताए देन, अब हम झूठ थोड़ी ना बोलब, हमें केहू कुछ नहीं कही से। अच्छा, तब ठीक है, मैं चल रहा हूँ थाने, ठीक है? और कोई बात होगी तो हमें फोन कर देना, फोन नंबर मैं दिए जा रहा हूँ, ठीक है? कोई बात होगी, डरना मत किसी से। ठीक है साहब। अरे हमार बच्चा, हमार पुतऊ, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमें माफ कर दो हमार बच्चा, हम नहीं समझे रहन। भौजी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, भौजी, हमें माफ कर दियो, अब हम ऐसन गलती नहीं करबे। ए बाबू, अब हमहू के माफ कर दियो। अब हम सबका छोड़ छाड़ जान लो, बस तोरी लगे चले आए, ठीक है? अब जौन तू कहबू वही होई। अब हमें तू गलत नाई पैबू आज के बाद। अरे तोहरे भौजी फोन किहे रही, सब आवत हैं, जैसे सुनी तैसे सब हड़बड़ा गइन, भागा आवत हैं। नहीं मिनहा, कह दो केउ ना आवे, हमें केहू की जरूरत नहीं है, कह दो केउ ना आवे। अरे बच्ची, ई कुल कैसे होइ गया है? कैसे होइ गया? तनी हमें बताओ तो पूरा, तो अब आइ गइन बाटी हम। भैया हो, रहाई दो, जौन कुल भय तौन खतम करो। अब हमार परिवार हमरे साथे बाटे, अब रहाई दियो। भैया, डिस्चार्ज करा ली, चलो घरे।